भइया, तोहरे लोग सोचत होबो कि आज बनवारी यहाँ काहे आए बाटे, तो नाई जनतेउ, हम यहीं पुरबहा का आज गोहराए बाटी मिले कत्ती। कलुआ के चोरी, नाई कलुआ आजकल जानत हो पीछे पीछे हमरे लाग रहत है, और मोटकी वका हमेशा हमरे पीछे लगाए रहत ही कि कहाँ आवत है, कहाँ जात है, एकदम सीआईडी बनाए के लगाए बा हमरे पीछे। और यही के नाते आज ओका हम बताएन नाई है, चुप्पे से चला आएन है। और यहीं पुरबहा गोहराए बाटी, लेकिन अबहीं तक पुरबहा आई नाई। और कहत रही बहुत जरूरी काम है, मिले के बाय, और अबहीं तक आई नाई, कहाँ रह गई पुरबहा, हमरे कुछ समझ में आवत नाई बाय। और अगर ऐसे लेट करिहैं तो केउ न केउ आके देख ही लेई, और आइ जाती जल्दी से मिल लीत, बातचीत होइ जात तो निकल लीत, नाई दुई ठो सूख सनिच्चर हमरे पीछे एकदम लाग हैं, एक कलुआ और एक सुखवा सार। कान कहाँ रह गई, इतना टाइम होइ गया, अबहीं तक इनके पता ही नाई बाय। लाओ अच्छा फोनवे कइके पूछी, लेकिन फोनवा करब तो कहूँ ओकर अदमिया उठाइ लिहिस तो ठीक नाई है। थोरेक इंतजार कइ लीत है, आइ जइहैं तो मिली लेबै। देखो झिनकू के बप्पा कान कहाँ चला गइन, अबहीं तक इनके पता ही नाई बाय। अब गाय कैसे छोड़ दिहे बाटे, मने चारा भूसा कुछ चलाए देवला रहा, खाए पी लियत। अब दुहे टाइम होत है, पता नाई कहाँ बाटे, कान कौने धुन में हरदम मस्त रहत है, कहाँ भागा रहत है। हम तो यह मर्दे से एकदम कचाई के बाटी, जीव उबियाई के बाय। हाँ, जब कौनो काम कहित है करे के, तब लुपुर लुपुर कइके यहर वहर भागा रही हैं। कौनो दीदी बहिनी के लगे गए हुइहैं, बतुआते हुइहैं, और इनके कौनो काम नहीं, जैसे कौनो काम इनसे कहिला, तैसे यहर वहर लुबुर लुबुर भगबे करन है। हाँ, आज आवे तब इन्हें हम बताइत बाटी। हाँ, चाही एक गिलास दूध इन्हें पिए के, और वही पतरकी हड्डियन केतना जात बा, हम समझ नाई पाइत है। खात पियत एतना है और मोटात तनिको नाई है। और काम करे कही जा तो जैसे लागत है जंगरे में इनके घुन लाग गा है, घुना हो के। का भे हमार जिज्जी, काहे गुस्सान हो बड़े जन के ऊपर? का होइ गए, का कइ दिहिन बड़े जने? दिना भर तो यहीं रहते हैं तोहरे लगहीं, तनिक भर यहर वहर होत है त तू गुस्साई जात ही उनके ऊपर, का होइ गए? अरे हमार बहिनी ललका, तुहसे का बताई, देखत ही गाय के, हाँ? न चारा चलाइन, न कुछ चलाइन, ऐसे चल दिहिन, पता नाई कहाँ छोड़ छोड़ के भाग जात हैं। मने हम्मे औरो कोनो काम रहत है, यक्के काम हम्मे इहे रहत है, गइये भैंसी देखे के, घरहूँ कुल काम धाम करे के रहत है। एक थरिया ली ली है, कान कहाँ चल दी हैं। आज आवे ये घरे तब इन्हें हम बताइत है, इनका अच्छे से आज हम खातिरदारी कइ दिए भाई। कलुओ नाई देखात है आज, बड़की जिज्जी कहाँ बाय? हम कही के जाने बड़े जने वही के संघरिया हुए, लेकिन वहू के संघरिया नाई है। सुखे भैया आ रहिन हमरे घरा, कहत रहिन कि बनवारी भैया यहाँ है, तो हम कहेन बड़े जने तो यहाँ नाई आए बाटे। आ ओकरे बाद में सुखे कान का करे कत्ती हियरत रहिन। अरे बहिनी नाई जनते हो, वही चौराहा पे लालक दुकानी बैठ के वहीं का सड़का मारत हुइहैं और कौनो नाई है। आवत जात मेहरारू कही है, खाली उनके काम है देखे के। हाँ, वहीं बैठा हुइहैं, कलुआ आवे तब पूछी। कितनी लिहा करो हमरो हाल चाल, तोहार कुछ लागित है। तनी लिहा करो हमरो हाल चाल, तोहार कुछ लागित है। देखो बहिनी है आवत बात, पूछित है बोलाइ के, "ए कल्लू, कल्लू, ए बेटा हियाँ आओ।" "हाँ बड़की अम्मा, आइ गएन।" "का भा बड़की अम्मा, कौनो बात है का? का करे गोहराई है? कौनो काम बा?" "काम कुछु नाई बा, लेकिन तोहरे बड़के बप्पा कान कहाँ है, सुबेरे से पता नाई चलत है उनके कहाँ बाटे। और जाओ तनी उनके हियरो, उन्हें पता लगाओ कहाँ बाटे वह। जाओ जल्दी तो।" "बड़की अम्मा 10 ठो रुपया दे देती, वैसे कुछ खाए ली, हम पता लगाए के बे उते है बाटी तब।" "अच्छा तो जा पहले पता लगाए के आओ, अब्बे हम तोका 10 के बजाय 20 दे देते, पता लगाए पहले आओ।" "ठीक बा, ठीक बा बड़की अम्मा, ठीक है, हम जाई थे पता लगाए के आई थे।" भैया कहाँ चला गइन बड़के बप्पा, और सब परेशान बाय। जाबे कि यहीं बैठ के कानून करबे, जा जल्दी हेर के लेके आओ ना। ओहो, अरे पुरबहा तो आज जान मार दियबू यार। जौन चश्मा उश्मा लगाए के निकरी हुई दादा, आज नजर ना लागे तोहरे ऊपर। आज लागत है तो कहूँ बिजलिए गिरैबू। बताओ का करे कत्ती गोहराए रहे हो? अरे यार, आओ 2 मिनट बैठो, बतुआओ, बहुत दिन होइ के तुमसे भेंट मुलाकात नाई भय, बातचीत नाई भय, यही के नाते बोलायन है कि आओ तनी भर बैठ के बातचीत कइ लिया जाए। अबहीं तबकी आ रहन मिले कत्ती, और कलुआ गए बताए दिस मोटकी से, और तोहार तो जौन खुनाई भय तौन भइबे करा, ऊपर से हमहू उल्टा सीधा गरियावत रही, जाने हो? और कहूँ जान के फिरू कलुआ, और गए कहूँ बताए दिस ना, तो अबकी मारी इज्जत पानी कुल कचरा कइ दे, मारी इज्जत पानी कुल मिट्टी मिलाइ दी हमारी हो, जान ले। मारी पूरे गांव भरे मोटकी ढिढोरा पीट डारी कि पुरबहा गए रही मिले। अरे यार, यही के नाते तो सबके चूतिया बनाए के हम आए बाटी, केहू जनते नाई है हम तुहसे मिले आए बाटी, जाने हो? आओ यार, बैठो तनी, आज बड़ी टाप लागत हो लेकिन तू। ऐसन है, कि बिहान बजारे चलबे और वहीं चल के कहूँ एकांत में बैठ के बतुआवा जाई। जानियो, नाई कहूँ देख लिहिस केहू ना, ते गाँव गिराव हुए, जानत हो, तनिके घरी मुछाले लागत हैं सब इज्जत पानी। आओ बैठो यार, लेकिन पुरबहा चाहे जवन केहू कुछ कहे ना, हमार जोड़ी तोहरे ही साथे बहुत फिट लागत है। उ मोटकी हथिना ननवा क संगरी तो एकदम तनिको नाई सूट करत है। अरे बाप रे बाप, यह गुलछर्रा उड़ावत हैं। बड़की अम्मा गोहरावे परी लागत है, जाई बोला के लइके आई, तब इनके कसर निकरी। हमहू के नाई ये बताइन कि हम जाइत है कहूँ। हैं, 10-20 रुपया दिहे होते तो नाई बताए होइत। अब बताओ, हमहीं से चोरी ये करत हैं, इन्हें आज तो पिटवाई छोड़ब हम। अच्छा पुरबहा, ई बताओ, कल्हियाँ जौन समोसवा जिलेबिया भेजवाए रहन, उ नीक रहा? हाँ, बहुत बढ़िया रहा। ऐसे लाए लाए हमें दई दिया करो। हाँ, जानियो, बड़ा बढ़िया समोसा रहा, गरमे गरम रहा और खाए में बड़ा नीक लागत रहा। अच्छा तो घबराओ ना, बिहान तुहें लइके चलबे हम बजारे, तब बजारी में सामान कुल देवाई देब तुहें, बढ़िया बढ़िया सामान ले आयु। अरे खाए पिए वाला तो जौन देवइबो तौन देवइबो, औरो कुछ सामान घटा बाए, जानियो, उहो कुल देवावे के परी। हाँ, हाँ, तो एमहे कवन बात है, चलियो ले लिहू जौन सामान घटा होई, लाली लिपस्टिक और गजरा फजरा जतना कुल सामान घटा होई, क्रीम उरीम कुल ले लिहू। भैया कलुआ अबहीं आए नाई, कहाँ रहि गए पता करे, कवन मेरू पता करत बा नाई हेर पाए। आए, आपन गाँव तो बहुत बड़ा नाई बा कि कहूँ हेरे नाई पावत बाए। भौजी पालागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और कहो हाल चाल, अपने भैया कहूँ देखे है? अरे भौजी, वनही तो हमहू हेरित बाटी, कहत रहिन बजारिया जाए के, साग सब्जी लावे का, पता नाई कहाँ बाटें। हमसे कहिन आयो चौराहो मिलो, चौराहो गएन, वहूँ देखेन, वहूँ नाई बाटें। तो हम कहेन लाओ लपक के घर ही देखि लियाई कि हैं कि नाई हैं। अरे भैया, वह सुबेरवे से आज कान कहाँ फरार बाटे, पता ही नाई चलत बा। कलुआ भेजे है कि जा कहूँ हेर वेर के लइके आओ, अब पता ही नाई है वनके। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, जल्दी चलो, जल्दी चलो, बड़के बप्पा पुरबहा से मिलात हैं। अब बैठ के गोदी में दोनों जने बतुआत बाटे। जल्दी चलो बड़की अम्मा, जल्दी चलो, आज रंगे हाथ उन्हें पकड़ लेबू। आय, पुरबहा से मिलत हैं। चल जल्दी तो चल, तो आज उन्हें भतार काटो, दहिजरू पूत को उन्हें हम छोड़ब नाई। हाँ, आज उनके जवन हाल करब कि वो नहीं का जनी है। हाँ भौजी, आज वन्हे धई तक कचर देव अच्छे से, बहुत हरदम फरार रहत हैं वह। हाँ, और हमरे कुछ कहि दीत है तुहसे आई के, तो हमरे का उल्टा सीधा कहत है, कहत है तोहरे लोग बादे मिलो तब तोहरे लोग का बताई। हाँ, तो आज उनके सारा हम कसर निकाल लेब घुना हो के, पंसेरऊ के। चल कलुआ तो चल जल्दी तो। का भय यार पुरबहा, मुहा काहे बाई दिहू? का होई के, कहूँ भूत ऊत देख लिहू का? भूत नाई दहिजरू पूत, तोहार काल देख लिही है। दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए पंसेरऊ, चार के कान्हे जाओ तू, हैं? तुहें कहेन है कि गैया के सानी भूसा चलाइ दियो। तू आहो यहाँ माई से मिले, हैं? या माई से मिले आहो, एने तू बजारे ले जा, ले जा घुमावत हो। हम कुछ मांग ली तो तोहरे आग लाग जात है कमाई में, दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, और यन्हे माई के गोदी में लइके घुमावत है, दहिजरू के पूत। अरे नाही हो झिनकू कम्मा, अरे इनके अखिया में कचरा पड़ गया रहा, उहे निकारत रहेन यार, छोड़ दियो, छोड़ दियो। वो चश्मा लगावत ही तब उनके अखिया में किरौना हल जात है, कचरा पड़ जात है। तोहरे अखिया में, उनके अखिया में नहीं, तोहरे अखिया में कचरा पड़ जात है, दहिजरू पूत। तोहार तो आज हम जौन हाल करब कि भगवाने जानी है। अब तू हम माई नहीं कहे, हाँ? तू इनके पीछे दीवानी भई हो तू, हाँ? अरे बड़की जीजी, छोड़ दो हम नाहीं आवत रहे, नहीं हम गोहराए रहे, कहीं बहुत जरूरी काम है मिले कत्ती। अरे हमार बड़की जीजी, छोड़ दो, जिंदगी में हम नाहीं आई मिले, हमार बड़की जीजी, छोड़ दिया। भाग लो बहिनी, नाहीं मार डारी मोटकी। चलो तू भाग के जाबू कहाँ? तू दहिजरू के पूत, कौन जरूरी काम ऐसन रहा मिले के, आए? कौन जरूरी काम रहा? हाँ भौजी, तनी और कसी के। हाँ, बहुत बलबलान है आजकल ये हंसाई थी। हाँ बड़की अम्मा, हमरहू तरफ से दुई हाथ। अरे सारे, तन्हरे यहाँ हाथ गोड़ तुरवाए के, अब ओकरे बाद से ऊपर से सारे घी डारत है, हाँ? मरवाए डरबे मोटकी से हम्मे का तन्हरे? मिलौ सरऊ लोग, तोहरे लोग के तब हम बताई थई। का बतइबो, का बतइबो हो, हाँ? का बतइबो तू? कौनो बात के बताए दिए, तो वन्हे तू धमकी दिया था कि मार पीट, मार, मार के दिखाओ, मार के दिखाओ, तब आज तोहार हम चलो घर ले चली, तब तुम्हें बताई हम, दहिजरू पूत। तू बहुत बलबलाई गा हो, अगियाई गा हो एकदम, नहीं? बहुत तोहरे जवानी चरचरान बाय। हाँ, तो भैया वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो। बड़के बप्पा का तो आज कुटाई होई गे विध से, और बड़के बप्पा के हरकतिये इहे मेर के बाय, काहे से कि ये कुल जगह ही पकड़ाए जाना, पिटाए जाना। और आप लोग ऐसा ना कोनो काम करियो, अपने घर के मेहरारू हैं तो वनही देख लिया करो, दूसरे चक्कर में ना पड़ो भैया, ना बड़के बप्पा वाली हाल होई। और बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब कर लियो, और जितना भैया बाबू हमरे चैनल पे नया आवत है, सब सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, कमेंट कर दियो। और कौनो टॉपिक पे वीडियो बनावे के अगर सुझाव हुए तो आप कमेंट में लिखो, हम ओका बनावे के कोशिश जरूर करब। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। ऐसे मजेदार वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, बस्ती कार्टून 706, और ऐसे ही मजेदार वीडियो देखते रहिए। तो खुश रहिए, मस्त रहिए, बस्ती कार्टून 706 देखते रहिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।